भौजी, भैया चलते आज ये सब होत है। छोड़ दे ससुरवा हमारा। तो मेरी जान है, तू कहाँ चली जाती है मुझको छोड़ के? अरे बाप, ए दुल्हनिया, अब ना बचब भैया। अरे राम हो। नहीं बाबूजी, ठीक हो जाई, ऐसे काहे बोलत हैं? ठीक हो जाई। अरे बिटिया, का हो? का डॉक्टर साहेब, आला वाला काहे नहीं लाया? आला? हाँ। आला घरे बा। इनका अरे डॉक्टर साहब, बीमार देखिए ना, यहाँ बाबूजी कैसे क्या हुआ है? अरे देखा था, ई खेत देखत रहे, चला, ई लड़कियाँ हाँ, बैठ के देख। डॉक्टर साहब, जल्दी देखिए ना, क्या हुआ है। इनके गैस भैया, एक गिलास पानी गरम लिया। अरे, उनका सीना दर्द कर रहा है। सीना दर्द कर तो जाना थे, गैस मुँह चढ़ गई है। अच्छा। अब फिर इनके दिक्कत होता है, जल्दी जाके एक गिलास पानी लेके आओ। अरे राम, अरे राम। पानी की व्यवस्था करो। ए भौजी, जा पानी गरम करा, हम बाबू के नहीं जाते हैं। ए, इनके अर्थिंग में दिक्कत है। हाँ, ये अर्थिंग का बा? ए, पौली। अच्छा, पौली ऐसी जगह। अरे राम। कनेक्शन जाई ना। अच्छा। फेस टू फेस हो जाई तो अच्छा, अच्छा। तबीयत आराम हो जाई। अरे राम। अच्छा, ठीक। ए भैया, अरे डॉक्टर साहब। का बा? अरे भैया, हमारे सिनेमा देखे से हुलत बा। अरे बाप रे। अर्थिंग छुआ यार। ये है तो ना अर्थिंग। हाँ। ठीक है। अरे राम, अरे बाप रे। आराम हो तो दादा कुछ? अरे भैया, कुछ तो राहत होत बा जरूर है। अरे राम। अच्छा। नहीं, फेस पकड़ ले। अरे राम। गजब है डॉक्टर साहब, आवा फेस ओस पकड़ो, आवा रहा। अरे, है बोला। अरे, हम लोगन के भाषा में का अर्थिंग कहा थी ना, एका फेस कहा थी। अच्छा, उतना पढ़े लिखे यही नहीं ना। हाँ, ये भी ना समझ पावत था। आराम तो होत भैया। आराम होत बा? हाँ, हाँ, आराम होत बा डॉक्टर साहब। पनिया पीबे तो और आराम हो जाए। अच्छा, अच्छा, अच्छा। कहाँ गई दुल्हनिया? ए दुल्हनिया! हाँ जी। लेके आ रे! अरे बाप रे! बाबूजी। अरे राम। एक चीज ही बतावा काका। हाँ भैया। तोहार लड़कियों देखे पी के लोटा है मिले। अरे भैया। लड़की किनारो। का बताई भैया डॉक्टर साहब, वही के चलते ये सब होता ही है। जब जब पिया था भैया तब तब हम बीमार होई थी। अच्छा। अरे राम। तुम रोकता नहीं, मरता नहीं क्या? अरे। पानी पिया। हमका पानी ना पिए, मैं इनका पिए पानी, हाँ। इनका पिया हुआ। अरे बाप रे। बाबूजी, पानी लीजिए। देखा? आराम से, आराम से। आराम से। बस रिलैक्स, कुछ देर रिलैक्स रहा। इनका तनी सीना दबावा तो खुदे हुचुक देही, आराम हो जाए। हाँ, आराम, आराम हो गया, वही आराम। ले। आराम। तू सबे ढेर घबरात रहा, ढेर बीमारी थोड़ी नहीं है। अब हमका का पता? हाँ, हम लोग पूरा घबरा गए थे डॉक्टर साहब, एकदम पूरा, बाबूजी को क्या हो गया करके। अगर दिक्कत होते तो घरे सामान मंगौती, सुई उई लगाए देती दो चार ठे, सही हो जाते। नहीं, नहीं, अब आराम हो गया है। अब इनका कुछ देर सोवा ही जाए। हाँ। तोहार आदमी धुआं पी के लोटा बा। हाँ, वहाँ पे जाके लोटे हैं। हाँ, सड़क के किनारे लेटा है। अपनी तो पी के पड़े हैं मजे से, और हम लोगों की यहाँ पे जिंदगी नरक कर रहे हैं। मेरी तो कर ही दिए हैं, बाबूजी की भी हो रही है। बाबूजी के पहले तोहरे नरक भई, तोहार बाद भई है, तू तो अरे भौजी, भैया समझावा करा, ना पिया करें दारू। मरतू नाहीं का तुझे, कहो मरता नाहीं का? का मारी है, जौन मनई हम कहीं सब मार मार उलार देती। उलार देती, अब की बार आवे डंडा लेके बैठा रहा हमारे। चला ठीक है, हम इहे करबै करब। और निहुरा एक बल भी मारा। ठीक है। पक्का? मारत जाबे ना? सुधर गई हो। हम चलते हैं, कौनो दिक्कत हो बताए, हम जाते अपने कैबिन में, फोन करबे, सब कुछ लेके आउबे, दो चार सुई पेल दे, जाइए। चला ठीक है। ठीक है डॉक्टर। हाँ, जाते हैं। भौजी, भैया चलते आज ये सब होत है। हाँ, सही कह रहे हो, आज आ जाए घर पे, बिना मारे तो छोड़ूंगी नहीं। वैसे तो पति का धर्म नहीं है पति को मारना, लेकिन क्या करूँ, मैं बहुत मजबूर हूँ। आज आ जाए घर पे, उन्हीं की वजह से ये सब हो रहा है। आज बाबूजी की ये हालत है तो सिर्फ उन्हीं की वजह से। का बात दुल्हनिया? कुछ नहीं बाबूजी, आप आराम करिए। अरे का भा, कहाँ बा ऊ? वो कहीं पी के पड़े हैं बाबूजी। चल, चल आओ जल्दी ससुर। नहीं, उधर है। ना, आज हम मारब ना। आज ना मारब। अरे, ना, चल, अरे, अरे, आप बीमार हो गए हैं। नाही बेटवा, अब हम चलब इनका, आज हम सुधारिन देब आज। बाबूजी को लेके जाओ, देखो कहाँ पे पड़े हैं पी के। चल, चल दुल्हनिया चल। आज इनका ससुर का बिना हम मारे छोड़ब ना। आराम से, आराम से, आराम से, आराम से। आज इनका ससुर का, छोड़ दे ससुर का। ए, आराम से लेके जाओ, हाँ, बाबू। चल दुल्हनिया, चल, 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 चल। बाबूजी, आप लोग जाइए, हम घर पे रहते हैं। जानू, तू ही तो मेरी जान है, तू कहाँ चली जाती है मुझको छोड़ के? तेरे बिन मैं कहीं रह नहीं पाता, नींद नहीं आती जब पीता नहीं। No, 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 no. वाह, क्या मजा है तुझमें। जो मजा तुझमें है, वो और कहाँ है? कौन कहता है कि दारू खराब होती है, बर्बाद करती है लोगों को? दारू, दारू तो वो चीज है जो जिंदगी आबाद कर देती है। दारू जो पीता है वो दारू का मजा जाने, जो नहीं पीता वो तो साला खराब ही बोलेगा दारू को। वाह, क्या चीज है तू, लाजवाब। आह, क्या मजा है तुझमें, वाह, मजा आ गया। यार, तू कहाँ चली जाती है? वाह, क्या बात है।